का बे गोलुआ, आज खेलने में बड़ी मजा आवत है ना? हाँ यार, बड़ी मजा आवत है, बड़ी मजा आवत है खेलने में। हाँ, तोके भगवती माई लइ जाए, तोके मजा अइबे करी। कुल लड़िका पढ़त लिखत हन, तोर नरैनी काटा, नहीं त पढ़े न लिखे के खाली खेलबे, तोके मजा अइबे करी। बता, तोर 24 तारीख से पेपर है, जौन तैं घूमत है, पढ़े के न लिखे के है। अब की बोर्ड का पेपर है नरैनी काटू, मजाक ना हवे हरदम कि नहीं पास होइ जाबा, 5-6 में है या कि पास होइ जाबा। खाली तो सपनवे बड़ा बड़ा है, तोके नौकरिया खाली चाहिए, ऐसे घूम लेबे। तो ओकर बाद में कहबे कि जौन ना माई दादा पढ़इबे लिखइबे ना कइने, मोरे माई दादा के दोषी देबे तैं। करल तोर कनवा में एकदम उखाड़ के ना धई के पटक वटक देई यहीं तोके। तोसे ढंग से ना खड़ा होए मिलत, हरदम हिलत डोलत रहते यार। त जौन ना है मने हम तोके बोलत ही तबो तोरे हिलवास डोलवास लागत है। जब जाबे परीक्षा में बैठबे ने तब तोके मजा आई, तब तोर ओही लगे कुल घुमाई उमाई निकरी जाई, जौन अबहिन खूब घूमत है, मोर बतिया ना मानत है तैं। का रे हे गोलुआ हे, त हमरे लड़िका के बिगाड़ी न बताए ने, तहीं हमरे लड़िका के गइले घर से बलाई के लइले चालू खेले। आज मनसाय की कितबियो उठौले रहल है, त जौन ना है लइले बलाए। चलू आज तोके घरे बताई ले, चलू अब दखिनहिया से नहीं कहनी त कहले काओ। नाही चाची, मैं बलाए के ना लइनो, इहे मोसे कहने चल घूमे। का रे तैं लियाई कइले है, बोल, बोलबे ना है? का करी, हरदम हरदम पढ़बे करी। जब काम करे के कहबू तब पढ़ाई लिखाई ना देखबू, जब तंचो घूमे निकरब तब कहबू पढ़त ना है, पढ़त ना है, हरदम खाली घुमाला। तहरे बाती से हमार जीव कचुआई गे है। का रे नरैनी काटो, अब त हमसे ऐसे बोलबे रे, हमसे जबान लड़ाइबे? तोके खिया पिया पढ़ा लिखाई केतना बड़ा कइनी तोके जबान लड़ावे खातिर? अरे हम तो तोरे भलाई खातिर बोलत ही, भलाई, जौन ना त पास होइ जो रे, पास होइ जो। अक्को अक्षर पढ़ाई के ना लिखाई के ना तोरे आवत कुछ, जौन ना कैसे पास होबे, आय? अरे जब पेपरवा परवा देबे न तब बुखार आ जाई, तब पता चली रे, तब पता चली अबहिन ना तोके। तहू के बतावत है रे गोलुआ, तहू के, तहू फेल होइ जाबे रे, फेल होइ जाबे, जीरो पाइबे रे, जीरो एकरे सथवा रहि के। अरे तन्ने फेल होई के एकदम मरबदम बेइज्जती करवाए देबा रे, गउवा में नकिया कटवाए देबा। अरे अबहिन शान से कही लगी हम आपन लइका पढ़ावत हई, जौन ना 10 में है अब की है। तैं ना जनबे हम कैसे कैसे फीस अथुआ जमा करीला, तैं जौन ना हमरे मजबूरी के फायदा उठावत है। तोर पापा कहिए से कहत है न चल पीओपी घोरा, पीओपी घोरा, यह का करत बा, घूमत बा कराला खाली। और हम तोके पढ़े कहिला तैं जौन नौटंकी लगवले है, और हमही तोरे नजर में खराब भयल हई। अरे अगर हमहू कुल महतरियन की नाही रहत न तब तोके पता चलत रे। चल घरे तैं आज, चल आज तोके घरे बा बताइल हम। चल ले गोलुआ, चल घरे चल। चल घरे, अब से रोज पढ़ जाई। चला ठीक है, चला घरे चला। हाँ दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। आगे का वीडियो देखने के लिए दीदी कार्टून ऑफिसर चैनल को सब्सक्राइब कर लें और बेल आइकन को दबा दें। आप अपने बच्चे के भविष्य के लिए उज्जवल कामनाएं करें, अच्छे से अच्छे स्कूलों में एडमिशन करवाएं। और हाँ भैया बहिनी बाबू लोगन, हमरे चैनलवा के जरूर से जरूर सब्सक्राइब कर दिहें।